अब बस जल्दी से हमार झिनकुआ के बापा खेते से आई जाए, हम तैयार होई गए, चली अपने भैया का रक्षाबंधन बांधी आई चले। भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे। का करे का नहीं ज्यादा रुपया पैसा तो कौनो बात नहीं ना। अब की बनाई ली ना 1 किलो खोवा जराई के, और घर में पेड़ा बांधी ली ना, बढ़िया अपने भैया के यहाँ प्यावर, बढ़िया अपने भैंसिया का दूध के प्यावर खोवा का मिठाई खवाउबे रक्षाबंधन में बांधब। हाँ, बाहर लिया मुआल का तो बड़ी महंगी मिलत है, खातिन घर ही में जराई के पेड़ा वेड़ा बनाई ली ना। तैयार होई गई भौजी रक्षाबंधन में जाए खातिर? हाँ बहिनी संगीता, तैयार होई गए। चली जाई बहिनी, बांधी आई जाए, नहीं हमारी नंद होरी अउती हुइहैं, संझा तई लौटे का है। हमारी बम्बई वाली दीदी होरी आई गई सब जने रक्षाबंधन लइके, हम ही नेकु रही गए। बहिनी बड़ी देर से वहाँ आई थे तुम्हरे भैया कहिया अउती नहीं खेते से अबे तक का, कहीं नाम से तैयार होई जाए, हम बहिनी आए रहन खेते से। ई देखा आई तो गए भौजी, भैया जा तू नहीं ना, चली जा साथे। का भा झिनकुआ के पापा? अरे चले का चली तो मोटकी, उ का है ना, गए न हम कहन राम खेलावन के लगे, अपन 500 रुपया परे रहे माँ उधारी के, हम कहन ला मांगी लई जाए, मिठाई सिठाई ले लीन जाई, त उनु वहव नहीं दिहिस सार, धोखा दे दिहिस है न मौके पर। अब काहे के मिठाई सिठाई खरीदा जाई? अरे, उका काहे टेंशन लियात हौ? मिठाई तो हम घर ही में यहाँ खावा का पेड़ा जौन है दूध जार के बनाई ली ना। हम कहा अत्ती महंगी मिठाई कहाँ ले आओ? पैसा कौड़ी ऐसे ना दिक्कत ही ऐसा थी, कौनो बात नहीं ना, बनाई ली ना, राखी राखी बांध दीन जाए। चलो अच्छा भौजी जाओ, फिर हम दुआर उआर तके रहबे। ठीक है बहिनी, फिर। चलो अच्छा, साइकिली में यहाँ गिरीस विरीस लगाई लई, चलो फिर निखरा बाहर। का जानी कहाँ रहि गए हमार छोटकी बहिनी वा, अतनी दियार होई गई है। अरे अउते साथे राखी वाखी बांध देई त भाई करा के। अरे बिटिया तुम फोर व्हीलर से आई है, ऊ साइकिली से आई तो ओका टेम लागी ना। हेलो दीदी, जीजा, पानी पत्ता पिया तुम पंचे रसगुल्ला खाए के, उनका ना आना, उ अउती हुइहैं धीरा धीरा साइकिली से। अब पिया पानी पत्ता, राखी बांधत जाओ। अरे नहीं आए जाए दे, हमें छोटकी बहिनी वा कहिया बिचारी 5 दिन से परेशान है, दीदी आओ आओ जल्दी आओ, कहिया इहो राखी बांधे बम्बई से, कहिया इहो। अब आई गए तब साथे वनाए लई तो पानी पत्ता साथे करबे राखी वाखी बांध के। अरे उनका कहाँ ले वनाई हो? हाँ, खेती पाती वाले मनई, का पता संझा ले आवे, कौन भरवासा। अरे आए जाए दिया, मैं साली साहिबा ही बेचरिया, वो इंतजार कर रही काफी दिन से जीजा दीदी से मिले कहिया। अम्मा, अम्मा रे! केहू दुआरे देखाते नहीं। हमार बम्बई वाली दीदी आई हुई है, सब बतलाए झले में जुटी हुई है, मैं भौजी होरी। अरे घोरा, हमहू भाई अतने दिन बाद ये अपने सढ़वाइन से मिलबई। अरे साइकिल यही ठें खड़ियाई दिए दुआरे, आ चला चली भीतरिया। ले अच्छा अपन बैग तो लई ले। अरे हमार जीजा बहरवा आएंगे। नमस्ते जीजा, नमस्ते दीदी। अरे अरे नमस्ते साली साहिबा, तुमहिन का तो इंतजार करित रहेन। आओ साढ़ू भाई नमस्ते। आओ बता हमार छोटी बहिनी, बढ़िया रहिनी की तरह? ए हाँ दीदी, हम तो बढ़िया रहन दीदी। ए दीदी, हम पंचे बचपने से तनी मोटी हन, यक्के बराबर, न हम पतरियाने न अबै तक का, न तुम पतरियानी हो। आ देखा तुम तो बम्बई में रहतू, ओगा ओगा करतू, तो बहिना तुम नहीं पतरियानी हो। आ हम तो हियाँ गाँव देहात में रही तो ओगा तो हमहू करी थे, लेकिन चलो हमार तो बात अलग है, लेकिन तुम तो पतरिया ही सकतू रही हो। आ सलवार सूट पहिरतू तो बहिना वतन ही मोटी हमारी बराबर लगतू। अरे साली साहिबा, सब अपनी दीदिन से बतलाई लिया हो कि अपने जीजा से कुछ बतलाई हो? काहे ना बतलाबा जीजा, चला भीतरे बैठा, चला सब जने बतला चले। चला अम्मा से मिली, भौजी से मिली। चल बहिनी, तोहिन का इंतजार रहा कि आए जाए तो फिर राखी वाखी बांधी जाए, नहीं मुहूर्त उहूर्त निखारी जाई। बहुत ब्यार से इंतजार करी तोहार, चल बहुत ब्यार लगाई दी है आवे में। अब का करी दीदी, तुम्हरे लगे भाई चारि चक्का है, फोर व्हीलर से चली आओ तू भुर्र से 2 मिनट में। आ हम भैया गरीब आदमी, आ साइकिल से आवत आवत रेंगत रेंगत टेम लागी जात है। अरे तो का भा साली साहिबा, अब की हमार चार चक्का लई जाए अपने घरे, हम बैठा के लई चलबे तुमका घुमावे। अरे पुलिस वाले जीजा, हम तुमसे बहुत डेराइत है। हाँ, कहूँ कौनो गलती हो जात, हमका उठा के थाने में बंद कर दियो। चलो आओ बहिनियो, अच्छा जल्दी से राखी बांधा जाए भैया के। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी बहन को ना भुलाना। हो इसे समझो ना रेशम का तार भैया, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। ले बांध दीना भैया राखी, ठीक है? अब देखा हम घर के एकदम शुद्ध खोवा के पेड़ा बनायन है, अपने हाथे से खवउबे अपने भैया का। हाँ, वैसे दीदी हर बार अउती, कबो जलेबी बनाए लउती, कबो खोवा के पेड़ा बनाए लउती घर के, कबो रसगुल्ला बनाए लउती। अब गरीब गुरबा मनई बेचरिया वतने रुपया कहाँ कि बाहर से मिठाई खरीद लिए। अरे, कई भी बतलातू भौजी, अब एमा गरीबी अमीरी कौन बात? अब उनके किहाँ भैंसी वैंसी लगती है तो हर बार अपन खोवा जार के मिठाई बनाए लेती है हमारी बहनिया, तो एमा बढ़िया तो है शुद्ध घर के जौन है बनी मिठाई। हमार तो मजबूरी रहत, बम्बई से आइत है, जौन है कि खरीदे के परत, हमरे कौन हरहा भैंसी। हमार छोटी बहन तो बढ़िया शुद्ध घर के मिठाई बनाई लावत है, ये तो अच्छी बात है। एमा ई भी तो बोले कौन जरूरत, गरीबी अमीरी तो कौनो बात ही नहीं ना। अरे बम्बई वाली दीदी, तुम तो माँ चिढ़ ही गए हो। हम तो ऐसा नहीं कही तरह है ना कि हर बार बना के लौती मिठाई उठाई। चलो ठीक है, अब राखी वाखी बांधी भई हुआ तुम पंचे, तो खाना वाना रोटी दाने निखार दई, खाए लिए जाओ अपन, हमहू जाई अपने नैहरे राखी बांधी आई। चल पतोहिया, हमरी बिटियन खातिन खाना परसी दे चले। ती ध्यान रखिस, बम्बई वाले अपने जीजा कइहाँ, दीदी कइहाँ, थोड़ा सैगर के जौन है कि कटोरी वटोरी निखार दी, चम्मच चम्मच, गिलास विलास अलग अलग सब खात है, सहरुआ आदमी आही, चटनी उटनी पीस के दई दिहिस, और सब आइटम साइटम जतने बनाए, थोड़ा ज्यादा ध्यान रखिस। चला ना, हमारी बम्बई वाली दीदी, आओ, खाना परसी दई चले, खाए लिया चले। अरे तो परसा चले भौजी, छोटकियो हमारी बहनी परसा चले, हमारी बहनोई परसा चले, हमका परसा चले, सबका साथ हमारे परसा चले ना। अरे दीदी, तुम खाए लियो चले, ई पंचन के तो आदत ही परी पहर दुपहर में यहाँ खाए के। कौना हुआ तुम्हारा पंचन के आदत यह सबेरे नाश्ता पानी कर लेतू है ये बम्बई में चाह पानी, खाना पानी। चलो तुमका पंचन का पहले अच्छे से खवाए दे, जीजा खवाए दे बैठा के, तो बाद में यहाँ दियाबे इनका पंचन का यहाँ। हाँ, इनका कौन हुआ ब्यार हुई है भाई, तो ई आई है तब रुकबे करी है, इतनी जल्दी थोड़े जाए वाली है। अरे तो रुकबे करिहे तो खाना उना तो खाई दियो साथे सबका। अतने दिन बाद हम बहिनी बहिनी मिलेन है तो साथे बैठ के ना खाई। अरे बिटिया बम्बई वाली, अरे तो पहिले खाई ले चले, तोरे पाहुन कइहाँ दई दई। अब तोरे खातिर स्पेशल व्यवस्था करीन है, ई सब जौन है कुर्सी उर्सी मेज वेज लगाई के। ई तो सब जमीनी में बैठ के खाए वाले आही, इनके आदत परी है, तोरे के कौन बराबरी। आ जाओ दीदी, जल्दी से निखारी दई। चल रे छोटकी बहनिया, चल हमरे साथे खा चल। देखी, बतावा भला, गरीब अमीर का फर्क कतना करती ही पंचे। हमरी महतारी वही तनकी, हमका पंचन का अलग व्यवस्था खाए का करे और इनका दूनन का अलग व्यवस्था करे। कहे भईवा, तोहू का नहीं जानी पारत है? अब हमका का जानी पारे, अब ई सब कहती रही बार बार कि बम्बई वालेन खातिन यह बनाई लियो, वह बनाई लियो, वह बनाई लियो, और पता नहीं का का, कौन कौन आइटम साइटम, बरा फरा वरा सब बनाए हैं, और तो वह जौन है कि स्पेशल अब व्यवस्था करे हैं, बाकी तो हमरे लिए दोनों बहनिया बराबर है। चल रे छोटी बहनिया हमार, चल हमरे साथे बैठ के खाना खाई चले, चल। देखी कस बराबर मान सम्मान दोनों बहनी आहिन, गरीब अमीर में भेदभाव बहुत करत जात नहीं घर में। अब हम इनका बतउबे अच्छे से। अरे नाही दीदी, तुमहिन खाई लियो जाए, तुम्हारी खातिर स्पेशल व्यवस्था हरदई करी जात भाई। अब तुम पंचे सहरुआ आदमी, हम आहिन गाँव देहात के, हम बाद में बैठ के जमीनी में यहाँ खाई लिया। जा कुर्सी मेजे लगाई गई, बैठ के खाओ जा तुम्हारा जीजा। अरे आ साढ़ू भाई, आओ, काहे दूरी खड़े, आ बैठा बगलिया कुर्सी में, खाना आवत, खावा जाए। अरे जीजा, यहाँ बैठी हो, लियो खाना अपन। हाँ यार साढ़ू भाई, आओ, खाना आएगा, बैठा जा। अरे, वो का है ना, इठैया सढ़वाइन बैठी हैं, तो ही खातिन जौन है नहीं बैठी, तो अब कुर्सी पे यहाँ एक दई ससुरारी में यहाँ खवावा नहीं जात खाना, हरदम तो जमीनी में बैठे के खाई थे। अच्छा, बम्बई वाले जीजा कहा तो बैठी नहीं जाओ, तुम्हारा टठिया तो हिये ले आना है खाना का। ले खा लिया जाओ, जो कम परे बतावत जाए। का भा बम्बई वाले जीजा, तुम खातू नहीं ना पानी पूड़ी उड़ी छोला, नहीं तो ठंडा जाई तो नीक ना लागी। उनका खातिन तो कच्ची रोटी और चाउर और जौन है कि सब्जी बनावा गवा, छोटके जीजा खातिन। ये कौन घरवा के मत बताओ, दोनों दमाद बैठी, दोनों दमादन का अलग अलग खाना दीनी गवा, एक का पूड़ी छोला तो एक का रोटी सब्जी। अरे तो जीजा जो जस पैसा लगाई हर चीज में यहाँ वैसे तो वही का मान सम्मान मिली। लियो अपन खाना ले जाओ, हमका नहीं खाएगा। हम खाई यही जगह पूड़ी छोला, हमार साढ़ू भाई खाए रोटी सब्जी, अच्छा लागत है? गुस्सा आई दी हमरे बम्बई वाले जीजा का। अरे तो सरहज, हमार कौन गलती है बताओ? अब हम तो खाए के मिनहा थोड़े करेन है, हमका जौन दी हम जौन खाइन लेइत हरदइये। अच्छा साढ़ू भाई, अब कब मुलाकात होई? हे साढ़ू भाई, एक बात बताई, ससुरारी में यहाँ ना बड़ा भेदभाव आत है, हियाँ आवे का मन नहीं करते। तुम्हरे साथे यही विध व्यवहार करत जाती पंचे, हमका किंचो नीक नहीं लागत। अरे चला, कौनो बात नहीं, ये तो हरदई के बात आए हमारी। अब का करे, हमार पंचन के ही ठे घर दुआर दरे पहिया अपन जौन है गाँव है, आना जाना लगा रहत। तुम तो बम्बई से आवत अत्ते दिन बाद, तो तुम्हार मेहमानी तो बनता ही है। अरे पतोहिया, अरे ला या भाई, जाती बिटिया विदाई कर दीन जाए। ले आई कि नहीं जौन साड़ी लावा गा रहा हुआँ से? अरे हाँ सासू अम्मा, वह तो आए, बम्बई वाली दीदी पहिनी है ना बनारसी साड़ी, इतनी महंगी, खुश होई गई है। बिटिया, ए बम्बई वाली बिटिया। का आए अम्मा? हलिया बिटिया, या बनारसी साड़ी आए, 7000 का साड़ी लइके आवा वही दिन शोरूम से तोरी खातिन। हम कहा रोज रोज तो तोय अउती जाती नहीं ना, तो रक्षाबंधन में ही हम कहन यह मौका है, दई दई तोहिका। ले, पहिरिस बढ़िया, बहुत अच्छी डिजाइन के, तोरे मन पसंद का है। हाँ बम्बई वाली दीदी, यही का जो पहिरी हो ना, तो तुमका ना मइके की याद कबो न जाई, इतनी नीक साड़ी खरीद के इतनी महंगी लावा है, स्पेशल तुम्हारी खातिन। ओ अच्छा, तो हमरी खातिन ले आई है, हमार छोटी बहिनीवा खातिन कौन गिफ्ट लाई हो रक्षाबंधन का दिए खातिन? अब उका का है ना, एक से एक रुपया पकड़ाई तो दीनी गवा है। अब का है ना दीदी, अब तुम कहीं कहीं अउतू एक साल पहिया, अब उनका तो आना जाना लागे रहा, तो एक से एक रुपया दे दीन का बहुत हुआ है। कौन हुआ वही छेना का रसगुल्ला लइके आई रक्षाबंधन में? घरहिन के तो बनाई खोवा का बर्फी ले आई है, बनाए के पेड़ा ले आई है, उमा कौन हर्रा फिटकिरी इनके लागी? जब से हम आइन यहाँ देखित है, हमार छोटी बहिन बहनोई के साथे बहुत तुम पंचे दुगधई करत है। वही गरीब है माना, हम अमीर हन तो गरीब अमीर का भेदभाव करा जा रहा है ई घर में। अरे उनके जौन सावा कासी रही वे लइके आए, नहीं उनके सावा कासी खरीदे मिठाई सिठाई तो नहीं लइके आ पउती। तो एका मतलब थोड़े है कि हमका 7000 के साड़ी दिए, उनका एक से एक रुपया पकड़ाओ। हम ना लियाबे ये साड़ी। अब आज के बाद ही हमेशा हमेशा के लिए हम त्याग रहन रक्षाबंधन। अगर यह भेदभाव यहाँ करे के है तो आज के बाद ही हमका नहीं आवे कि घर में राखी बांधे कहू के। जौन मनई रक्षाबंधन का रेशम का धागा का प्यार नहीं, दुलार नहीं समझत है, खाली भेदभाव समझत है, खाली जौन है कि पैसा कौड़ी का मान सम्मान होत हियाँ। बिल्कुल सही कहवा नीता, अपनी बहिनी के साइड लइके। हमहू कल से यह देख रहन, हमें साढ़ू भाई के साथे, हमें साथे बहुत अंतर करा जा रहा, खाए पिए में, बैठे उठे में, बोले बतलाए में, हर चीज में, हर व्यवस्था में अलग अलग व्यवस्था होई रही। हमका किंचव काल से अच्छा नहीं लागे। अब रक्षाबंधन में आवे कौनो जरूरत नहीं है। अरे जीजा, ई काया कहत हो? नहीं रे बहनीवा, एकदम सही कहे न। न तोहिका आवे के जरूरत है, ई मान सम्मान हिया नहीं मिलत नैहरे मइहाँ, अत्ता भेदभाव है, न हमका आवे के जरूरत। मनाई लीन करे अपने हाथे रक्षाबंधन त्योहार, बिटिया नहीं है एक्को। अब अगर मान सम्मान दिया कोई बराबर दोनों बहिनिन का हक है, चाहे वो अमीर है चाहे गरीब है, तब का भवा? हिया का तो मान सम्मान बराबर हक का मिले के चाहिए ना, तब तो उबे हम पंचे, नहीं तो ना उबे। सुन ली हम महतारी। हे छोटकी बिटिया, हमका माफ कर दे, बड़की बिटिया, दोनों माफ कर दिया। गरीबी अमीरी में फर्क हमका ना करे के चाहिए, आखिर महतारी आहिन, लेकिन हमहू कबो कबो एकदम पता नहीं कसक हमरे अंदर भेदभाव आ जात है। माफी हमसे नहीं, माफी अपनी छोटी बिटिया से मांगो। हमका माफ कर दे हमार बिटिया, हमहू कबो कबो अंधरिया आई जाइत है, पैसन मइहाँ घमंड होई जात है, पैसे वाले का पहिचानित है, लेकिन अब ऐसा ना करवाए। अगर तुम दुई जनी रक्षाबंधन मनाई है तो हमार घर में रक्षाबंधन कसक मनाई जइहैं? यह मनई कही कि दुई दुई बिटिया है, अउती नहीं एक। अरे नहीं अम्मा, उबे काहे ना अपने भाई का राखी बांधे ना उबे? हे अम्मा, अब हमरे नहीं इतना पैसा कौड़ी मिठाई सिठाई खरीदे के बनाए के ले आई थे, इमे कौन गलत बात होई गए? नहीं बिटिया, गलत बात नहीं बा, अच्छी बात, बनाए के लावा कर हमार बच्चा। अरे हमार बच्चा, अब भेदभाव ना करबे। चलो ठीक है, अब सुधरी गई, अब भौजाई हो, तुमहू सुधरी जाओ। हे दामाद बाबू, तुम हमका माफ कर दिया, तुम्हरे साथे बहुत भेदभाव करेन। अरे अम्मा, सासू अम्मा, हमका माफ कर दई, अब हमसे आप बढ़ी चढ़ी आई हो। यही तना माता जी मान सम्मान इनहुन का दिन करा, हमें साढ़ू भाई, तब तो हम उबे नहीं, हमहू त्याग दिया बे। हाँ, हमहू ना उबे ना तुम्हें बिटिया का लइके उबे। नहीं, आज के बाद कौनो भेदभाव ना करबे, दोनों जनन का मान सम्मान बराबर होई, चाहे छोटके दामाद हुए चाहे बड़के दामाद, चाहे हमारी छोटकी बिटिया हुए चाहे हमारी बड़की बिटिया, मान सम्मान बराबर का होई, हक का बराबर का है दोनों का यहाँ। देखे बहिनी होरी, देखे बहिनी होरी, जौनी बिटिया रक्षाबंधन मइहाँ कम पैसन का मिठाई ले जइहैं, सस्ती मद्दी ले जइहैं, तो वही का सस्ता मद्दा गिफ्ट दीन जाई, सस्ती मद्दी साड़ी दीन जाई। आ जौन अच्छा से अच्छा मिठाई ले जइहैं, वही का महंगी महंगी गिफ्ट दीन जाई, महंगी वाली साड़ी दीन जाई। या भेदभाव ना करे के चाहिए। कहू गरीब रहत, कहू अमीर रहत है, कहू के घर में कम पैसा है, कम व्यवस्था, कहू ज्यादा, तो मनई अपने अपने हिसाब से लावत है। लेकिन जौन महतारी रहती नैहरे की, भौजाई रहती, उनका तो बराबर मान सम्मान दिए के चाहिए ना। आप सबन का एडवांस हैप्पी रक्षाबंधन। और जितने माताएं, बहिनी, भैया और सुनत हुए, ये का भेदभाव रक्षाबंधन में बिल्कुल ना करे। कुछ भैया बहिनिन के नाम है, मीनू सिंह बहिनी कमेंट करिन है, "वाह मोटका जीजी, आपने कमाल कर दिया मोटका जीजी, और साथ दिया, बहुत अच्छा किया।" बहुत बहुत धन्यवाद मीनू सिंह बहिनी आपका। सबसे पहला कमेंट रहा अंशु गिरी बहिनी का, लिखिन है, "आज मेरा फर्स्ट कमेंट है जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है।" बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका, कमेंट पिन कर दीना रहा। संजय कुमार भैया का कमेंट रहा, लिखिन है, "बहुत बढ़िया, वेरी गुड, वेरी नाइस।" भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अंजू ऑफिशियल की आईडी से लिखिन है कि "बहुत ही सुंदर लगा सिस्टर।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। मोहद कलाम भैया कमेंट करे रहे, "वेरी नाइस।" भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। जगदीश कुमार की आईडी से भैया कमेंट करे रहे, "बहुत अच्छा वीडियो बनाते हैं आप लोग, वेरी नाइस वीडियो।" हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। मंतसा बहिनी का कमेंट है, "नाइस" लिखिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। शोभा चौधरी बहिनी कमेंट करिन है, "वेरी नाइस वीडियो।" शोभा चौधरी जमन नगर से हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। जैनाब खान भैया कमेंट करे रहे हैं, लिखिन है, "नाइस वीडियो बड़की जीजी, लाजवाब।" हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। संजू पांडे हमरी बहिनी कमेंट करे रही, "नाइस वीडियो जीजी।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। शशि श्रीवास्तव बहिनी कमेंट करे रही, "बहुत ही सुंदर है वीडियो जीजी, देखकर मजा आ गया।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अजय कुमार की आईडी से कमेंट रहा है बहिनी का, लिखिन है, "नाइस।" हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से बहिनी धन्यवाद आपका। मुस्कान मिश्रा बहिनी का हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। राहुल की आईडी से कमेंट है, हंसे वाली इमोजी रही, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। सुप्रिया उपाध्याय बहिनी का कमेंट रहा है, लिखिन है, "सो ब्यूटीफुल एंड नाइस जीजी।" हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। हमरी संजू पांडे बहिनी कमेंट करे रही, "चंपा बहिनी बहुत दिन बाद दिखाई दी।" हाँ बहिनी, बहुत दिन बाद आई रहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। मंतसा बहिनी कमेंट करे रही, "आप रेड साड़ी में जबरदस्त लगती हैं जीजी।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। हमरी शिल्पा मिश्रा बहिनी कमेंट करे रही, "नाइस वीडियो दीदी।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। नैरती पांडे भैया कमेंट करे रहे कि "मुझे गांव की याद दिलाते हैं आपके वीडियो।" हार्ट वाली इमोजी भी दीन है। हाँ भैया, तो यही लिए तो बनावा जाता इसी वीडियो कि आप लोग के गांव की यादें हमेशा जुड़ी रहें, अवधी भाषा हमेशा कनेक्ट रहे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी कमेंट करे रही कि "बहुत दिन बाद हमारी चंपा चमेली आई, बहुत याद किया।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। हमरी इशिका शर्मा बहिनी का कमेंट रहा है, "वाह चंपा जीजी तो बड़े दिन बाद आई।" हाँ तो बहिनी, काली आइन गई रहे बारिश में यहाँ जू कचुआवे, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। हमरी सरिता मौर्य बहिनी का कमेंट रहा है, "मैं आज दूसरे कमेंट कर रही हूँ।" बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। रश्मि श्रीवास्तव बहिनी का मैं कमेंट रहा है कि "बहुत बढ़िया वीडियो जीजी, माँ बेटे की मिली भगत हुई और अच्छा रहा, चंपा बहिनी भाग गई तुरंत।" बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। संध्या बहिनी का मैं कमेंट रहा है, लिखिन है, "बुड्ढा बहुत गलत बात करती है, बहुत दिनों के बाद चंपा आई है जीजी और परेशान हो जाएगी। नाइस वीडियो।" संध्या ज्ञानपुर से हार्ट वाली इमोजी दीन है, "बहुत सही किया बनवारी ने।" हाँ तो बहिनी कबो कबो साथ दई दिया सबको, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। हाँ तो एक कमेंट रहा है, लिखिन है, "मोटका जीजी मेरा भी नाम बोलो उषा।" उषा बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका नाम बोल दिया गया है। फिर से कमेंट करे रही रश्मि बहिनी वाजपेयी, लिखिन है, "अब 6 महीना रुकना चंपा चमेली दोनों जनी 12 बच्चों के साथ।" हाँ बहिनी, 12 बच्चों के साथ, आधे बच्चे तो छोड़ के आई रहे अपने ससुरे में। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। शीला मिश्रा है, लालगंज से हैं बहिनी, लिखिन है, "बहुत सुंदर वीडियो।" शीला मिश्रा लालगंज से, आपका नाम ले लीन गा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। रागिनी बहिनी का कमेंट है, "नाइस।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। तो यही के साथ बहिनी भैया होरे दिया जाओ इजाजत, और कमेंट में अपनी अपनी राय आप लोग जरूर लिखें, वीडियो कैसी लगी। और जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए हैं, दिव्या आरवीएल चैनल का करें सब्सक्राइब और वीडियो का करें लाइक और खुश रहें पूरी लाइफ। तब तक के लिए दिया जाओ इजाजत बहिनी, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।